बिचवा लो, धान बिचवा लो, गेहूं बिचवा लो। का लेत है? पकड़े ये का? अरे, चल सर, सर। बेचे वाला देखते हैं, हमसे दिखाते हैं कि खरीदे वाला? नहीं। सोचिए तो। हमका ये बिचवा लो, बिचवा लो। ए, धान बिचवा लो, गेहूं बिचवा लो। अच्छा, गोड़वा में जिन मारा। हाँ, मारा सरऊ सही होइ जावा, चूतिया कहीं के। ये पकड़े ये का ससुर के? आई खींच तरजुआ के मारा सही होइ जावा, चूतिया कहीं के। रुक पहले, गाड़ी और। ए, चलो भैया, ए, धान बेचाए भैया, गेहूं बेचाए। आजा, आजा, चिल्लाता ना। झोला भर दे। तू पैसे लेबा, फ्री में नहीं करता। अरे, ढोई के, वैसे थोड़ी रही थे। मारो बात सही होइ जाबे। मरबा तू। तू लेत ना भे गेहूं बेचे का खातिर। करे मिलही? अरे, क्यों मिल जाए तब यार, अरे, खाए पिए खोज जाए। अरे, वो बेच के रखे हैं, हम का करे ये बेची? अरे, काम भरे खोज जाए, सब चिल्लाता तू चिल्ला। ए, गेहूं ले ले। पगले है का? गेहूं ले ले, गेहूं बेचे जाए, ले। गेहूं दे। खरीदे जाए ना, चला। कहे रहन, वो दिन कहे रहन गेहूं बेचे खातिर। चला देखी। कहाँ गया हो, ए मालिक? मलकिन? अरे साले, क्यों गए मैं भी, तो बटवा ना, क्यों मारे वारे नहीं? चलो, मारे लगी। तो बा हो? मालिक! कैसे रह मैं यहीं? तो पगला यहाँ कहाँ एकदम? चल, चल। अरे, वही। इस पर हम बैठम। इस पे हम बैठी? हाँ, नहीं। अरे, तो आप जल्दी बुलाओ, तो देख बा। ए मालिक! मालिक! जल्दी कर, जल्दी कर। ए मालिक! तो देख बा। तो बाघ नहीं रे, तो बा हो। का बे, का पोकरे रे, चूतिया का, चल, चल बाहर से। हराम भी ले आवत है। ये भैया, ये बैठ, बैठ। अच्छा रे। इधर आ, इधर आ। तोका सारे काट रहे भाई, तो वही काम कर, धर्म घुस गए रे। अरे यार, ए, कैसे आदमी लाते हो जी? अरे कुछ ना यार, ऐसे पकड़ ले। काट रहे तोरे अब्बू जी कह रहे हैं कि धान बेचे, गेहूं बेचे के। कैसे? तोरे पप्पा यार कहे रहन। कहे रहन? हाँ यार। बात है। अरे तो बात लेके आओ, का टेंशन लेते? अरे यार। लेके आओ, जो पापा को ला लियो, मम्मी को ला लियो। हमारे पास खुदे सुरती उरती खाए के पैसे ना है, का बताई? हमारा तो सुरती भी जा। क्यों ना लगाई, क्या है, कैसा? लगा। का सुरती उरती खाए के पैसे ना है? घर में गेहूं बा? बिल्कुल ना। बा, बा। सरसों उरसों बा? हाँ। अरे, हमरे अपराध पर पगलू चार बियाह दे, बोई जात है। सरसों को तनी महंगा उहंगा भैया, वो लहाई जाए ना। लहाई जाए, लहाई जाए। तो काहे सरसों उरसों बा? हाँ। तो जाता न लियो तो ने। सरसों लियाओ, गेहूं, कुल तौला भैया है, खांचा लिया है, देखत है। हाँ, टेंशन नहीं ले। ऐसे ना है। का है? ये चलत जा। हाँ। कहाँ जाबे? अब हम वही बस्ती में चला जाबे। बहुत दिक्कत हो गया था, वो मुझे समझ नहीं। अब हम वही बस्ती में चला जाब तब? चाप भर के ले चल देबे। हाँ, तो बताइबो न करब हम। तो हम जान रहे गेहूं ना बताओ, तुझसे पहले एक दलाल आदमी हाथ दे। क्यों रे? हमें पता बा पूरा। अरे क्यों बताए उताए ने, जा जल्दी से जावा यार, 5 रुपये एक्स्ट्रा देबे। चला जाओ, ही रहरी में हाथ जा, हम आओ से। रहरी, रहरी में कहत रहे, चले। चली जा। क्यों रे? ना हो, रहरी में हाथ जा, हम आओ। तब तू गेहूं हम निकाला था, हम चलते। हाँ, हाँ। यूं गए, यूं आए, और पहले आप लोग वहाँ पे पहुँचे। अरे पहुँचे तो टेंशन नहीं है। हाँ, हम भी यूं गए, यूं आए। अरे, क्यों रे? तुम कहाँ आओगे? यूं से जाओ, मैं यूं से गया अंदर, यूं से अरे मतलब यूं गए, फिर यूं से आगे चला गया। हाँ, यूं से आगे चला गए। हाँ। तो अंडा मार गया भाई। गेहूं चाहे भाई। तो वो था ही। हाँ, तो यूं गए, फिर यूं से और आगे यूं गए। इतने सारे पागल है, वही गाड़ी में जे बैठा रहो, हम आवत है। ज्यादा राजनीति ना है। और चला गया ना तो अंडा ही पा गया। जैसे निकले। चल रे, चल रे। निकला, हम आवत है। ए, उठाओ, एक उठाओ, उठाओ, उठाओ। निकला। निकला। चलो। ये। अब हमार वाट लग गया है बाबू, बता दे, मेरी मुरी मारी। चलिए, यहीं रहरी में कहे रहा ना। अरे, तो आज उनका चूनो लगा है ससुर के। ये यहीं साफ यहीं बैठा जाए। क्यों रे? बैठ, बैठ, यहीं बैठ। हाँ, बैठ। अरे नहीं, अरे लियावा, एक पर रखा, एक पर हम बैठे। यहीं तौल जाए। तू भुईं बैठे, भुईं बैठे। का फायदा नहीं सारे के बहन बढ़िया में। ए, बटखरवा ना लिया रे। क्यों रे? आओ जा। हाँ, आधा ले तू काम। बड़वार परी है। का? अब वो बहुत बड़वार परी है। हथवा रख के बना ले, चूतिए का, बक। आवे सारे तो बताए थे ना। हाँ। उ सारे उसे क्यों रे? खाए, पागल है सारे। हाँ, हाँ, सही। चल। हाँ। ठीक, ठीक। तो कहा ही नहीं रे। का करी? ए, आई। आई। अरे, आवा। अरे यार। अरे। पागल है ए यार, यार, इतना वजन बा भाई साहेब। चला, तू इधर आवा, इधर आवा। का वजन कर दिया? तो कहाँ रह गया और ये चापे जात पकड़े ये का? यार। करा साइज का जे। चल, चल। एक में रखा। एक में रखा। तौले? हाँ, तौले तो तू। बटखरा ला ये? क्यों रे? ओ यार। 15 साल के एक्सपीरियंस बा। तो हम जानत है, हाँ, तब एक में रखा। कहीं सारे बनिए बहुत दलाल होते हैं। माँ मुहूर्त का बता, तो में रखा ना पहले। रखा है, हाँ। का करी? रखा। क्यों रे? क्या बरा? क्या बरा? अरे, एकदम बकायदे रखा। वहीं बैठाई दे। हम बतावत है ने, आज तू का जाना है, कैसे तौली है। वही ने? थोड़ा लम्बे चलाए। अरे यार, नहीं, चल देबा। दाब देबा ना, ओ जगह है सब तोहार। चल भैया, पप्पू, हाँ। अपना काम स्टार्ट कर। क्यों रे? पप्पू, काम स्टार्ट कर। देखा। क्यों रे? देखा, इधर देखा। ये तो 20 किलो कै किलो बा यार? 13 जू 35.5 किलो बा। इतना ही, इतना ही बा। तो चूतिए है, इधर से उठावा, इधर। हाँ, रुका। ए, या। क्यों रे? भाई सारे हैं। का भाई? ऐसे उठाओ इधर से। हाँ, अच्छा, इधर। ये धरो, दिमाग बताओ रे। हमें नहीं पता रहा। इधर से उठाओ। हाँ, ले। हाँ भाई, देख, चूतिए समझे। 19 किलो बा। यार, 35.5 किलो नाप का रे भाई साहब। 19 किलो बा भाई। 29.5 किलो कहा था, मानू ले। ना, 19 किलो बा। क्यों रे? ना, फिर तौल दी। हाँ, फिर तौल चल पप्पू, तैयार हो जो। अरे, क्यों रे? 18 किलो बात है। 18 किलो। एक बैग कम कर दीजिए सर। अरे नहीं। किलो बढ़ा ले ले। 20 किलो बा। ऐसन करा, जल्दी करा, हमें जाए को कोचिंग। अब 20 किलो बा, 20 किलो। ए, हमार भाई बाबू आज ही हमार उल्टा कहीं मार लेंगे। मार लेंगे रे। अरे, कहिए उल्टा, का मार लेंगे? उल्टा का एक बांध के मारत हैं। 20 किलो बा। हाँ। तो 10 रुपये किलो बा। 10 रुपये, दा भाई जल्दी, 200 रुपये दे जल्दी। तो 200 रुपये दे दिए का। चला। फोन पे बा हमरे लगे। फोन पे हम मोबाइल वोबाइल नहीं चलात भाई साहब, एक बात और बताई दी। वो सब चलावत है ना? काऊ? कैश में? हाँ, कैश एकदम चलावत कैश है। चाहे, रुको यार राजू। अरे हम तो ले है कैश। हाँ, निकाल, निकाल। निकाल सारे, जल्दी से निकाल। ले रे। अरे ऊपर ना थी हम धूम। अरे कैश कहा हम महाराजा देत है। दे, दे, दे। सुरती, सुरती होत भल मने हाँ, किया हाँ, रख। हाँ, हेले। अरे 50 के दे। 50 ही दिया। क्यों रे? ऐसा ना है। जा, जा, निकल। का भा? ये दुर्गुली के साथ वीडियो बनाता हम। पगड़ो ना, ये जोन धुमो को आया है, ओके। धुमो के रखा है? ये 2 रुपये का। खाया ने? सीधा कंपनी से लेके आ रहे हैं हम। कहाँ ओकरे ऊपर चापे जाते हैं? अरे यार, ना देखे भाई साहब, हाँ। ना देखे। सीधा कंपनी से लिया रहे, थोड़ा ज्यादा ले सब, का करी? तोर काम भरे होई कि नहीं, सुरती भरे कि नहीं? जा ने, फिर आइब काल। क्यों रे? फिर यार, दे दीजिए। या ना, पैसे जो छोड़े। अरे फायदा, 11 रुपये किलो लेबे। 10 रुपये वो का 11 लेबे। अरे। हाँ, चला रे साहब, चला। जय राम। जय राम, जय राम। नहीं बैठे। एकदम, जाए, अब जाए। पगलई है का एकदम? अरे यार, जय राम भैया। पहले अच्छा रुक, हमारे सब रखवाल तब जा। हाँ। हे पकड़ रे। क्यों रे? हे का उठवा बा? हे का निकलवाओ इनमें से। अरे ला। उठवावा यार, उठवावा। अरे यार, इधर रखवा बा इनमें से। अरे यार, लोकल ठेला लेके चला है यार। चल रे। जा, जा। लोकल ठेला का लगे भाई, यार, तू अगली दाईं आया ना, अगली दाईं तो काम लिया, चल, जा। नहीं, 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 यार भाई। चल दे भैया, बाय बाय। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। अरे, चूतिया बनाई दे।